एक सबेरे के बेटवा पता न कहाँ गब, देखात नाई बे, पता न कब ले अइहीं, खाए पिए नाई हन। हे आइत गन। हे बेटवा। का माई? ई देखा, ई बाहरे काम हमसे होई ओई न पाए। का भा, बतइबे? गोरुन के कोयर नावे के, पानी नावे के, घास काटे के, ई हमरे बस के बाहर बेटवा, नौकर रख दे। नौकर रख देई? हाँ। हम न कइ पइबी? ना। चल माई, हम समझत हई, ते बुढ़ाई गए है, अब तोरे बस के बा ना। हाँ। तो नौकर कहाँ से लेकिन लियाई माई? माई हो, एक अपने गाँव में बा लड़की, गरीब हो। अच्छा, अच्छा। हाँ, कामो धंधा खोजत रही करे बिदे कुछ। हाँ, अगर कहतू तो उही के बोलाई लेत। बोलाइ ल बेटवा, एसे अच्छी का बात बा? हाँ, उ घर दुआर तोहार संभार लेई। हाँ, हाँ। हाँ, तो बाहरे के काम ना, अंदर के ना कहत हऊ ना? नहीं, अंदर के ना कहत है। चला ठीक है, मोबाइल ले आऊ। हमार मोबाइलवा कहाँ बा? हम भुलाई गए रहे आज घरे। तोहर मोबाइल वह रखे है अंदर। रखा, लेके आए। लेके आवा। रुका माई, फोन लगाए। लगावा बेटवा। माला नाम हो। अच्छा। हाँ। चला ठीक बा। हेलो। हाँ, हेलो। अरे, उ माला? हाँ भैया। अरे, ओइ दिनवा जवन हमसे मिली रहू, कमवा बिदा पूछत रहू न? हाँ भैया, बतावा त। नंबरवा जवन दे रहू। हाँ, हाँ, याद बा हमरे। हाँ, त हमरे घरे में खुदे काम बा। अच्छा। हाँ, त कइ सकत हू, गोरू ओरू खियाए लेबू, खेती बाड़ी में काम कइ सकत हू? हाँ भैया, पूरा काम कइ लेब, खेती बाड़ी में कराइला, गोरू बछरू कराइला, चाहे बहरे के सारा काम हमरे करे आवत, हम कइ लेब। चला ठीक हो, तब कल से आवा। ठीक बा, बिहान से आई? हाँ, बिहान से आवा। एसे बढ़िया का चाही, अपने गाँव में काम मिल जाई, एसे बढ़िया का चाही भैया। ठीक बा, बिहान से आवत है। ठीक है, और पेमेंट वगैरह? अब तू ही न बतइबा, देख लिहा हमर कमवा कैसे करत, ओकरे हिसाब से। हाँ, हाँ, चला ठीक है, हम वही के हिसाब से देख लेब, ई समझ लू तोहे कम न मिले। ठीक बा भैया। ठीक है, रखा। ठीक है, रखा। माई रे, लड़की रेडी होइ गई बा। अच्छा। हाँ, कल से आए, तू टेंशन जिन ले। अरे। अब तोहे घरे जान ले, बाहरे के एक काम ना करे के हो। ठीक है, ठीक। हाँ, गोरू से लेके अब खाली तोहे आराम से बैठे के हो। ठीक है। समझू कि ना समझू? हाँ, हाँ, समझत है। अब देखत है, हमार कतौ पैर पिरियात है, कतौ कमर पिरियात बा, हमरा दिक्कत बाटे ना, हम कुछ कइ नाहीं पावत है। चला ठीक है, तू आराम करा। आई माई। ए अम्मा, अम्मा, अम्मा। हाँ दुलहिन। ई का भा रे, ई का भा, ई का है? ए अम्मा, पेट बहुत पिराता। बड़ा नखरा तोरे आवत है। काम धंधा करे के होय तो कतौ पेट पिराए, कतौ मूड़ पिराए, ई का सीखे है? नाही अम्मा, काम करत रहली, बहुत तेज उल्टी आवत, हुल मारत बा जियरा, एकदम बोलात, पेटवा बहुत पिरात बा। अच्छा, जा नमक पानी गरमाई के पिया ता। नाही अम्मा, डॉक्टर के बोला दे तू अम्मा, तोहार दोहाई हो अम्मा, बोला दे डॉक्टर, तनी चेक कइ ले, बहुत पिरात बा। डॉक्टर वॉक्टर ना बोलाई, मनई के जाए के नमक पानी पी ले, आराम होइ जाए, तेकर बाद देखा जाए। अरे अम्मा, बहुत पिरात बा। अरे उठबो? ए अम्मा, बोला दे तू डॉक्टर के। कहत है नहीं बोलाई डॉक्टर, जाके नमक पानी पिया, सुनतू ना, अपने रेलत हौ। जात है, नमको पानी पी के देखत है। हाँ, जा, तुरंत जा, नमक पानी पिया। का जानी कहाँ इतना नखरा सीखे रही। हरदम ओ, कतौ मूड़ पिरात, कतौ गोड़ पिरात। इन सब जब से आई हैं, इन एको दाँव सतन नाय रहते, न रहै दें केहू के। आह, अरे माई, माई। का भा रे? का भा रे, कैसे नखरा बनाए है? नखरा ना बनाए है। हाँ। हमरे सुबेरे में से उल्टी बहुत तेज आवत बा, एकदम जियरा मचलात बा, एकदम घबराहट से होत बा। लाग हो जो पानी पी। नाही, तू ना समझत है, आज हमार तबीयत तनको निक ना बा। नमक पानी मम्मी बताई न, पिए रहली। तो का करी, बतइबे? तनको आराम ना भा। तो का करी? डॉक्टर के बोला देता, तनी देख लेता, बता देता। देख ले, 2 दिन आराम होइ जाए। अरे मम्मी, कनी है नमक पानी पिए के, पिए है रचको आराम नाई भल। तू काहे न समझत है? तू तो आदमी है ना, तोहे समझे के चाही। शांत रह, अच्छा डॉक्टर बुलावत। हेलो डॉक्टर साहब। हाँ, बोला। अरे तनिका हमरे मिसेज के तनिका तबीयत खराब बा, आज तनिका देख लेता। ठीक बा, हम आवत हई। भैया थोड़ा जल्दी करा, ठीक हो? ठीक बा। जिन, जिन, बुलाए, बस आवत हन, 10 मिनट पहुँचत हन। ठीक हो साहब, तनिके जल्दी करा। कुल काम परल घरे में, कोई काम करे के इच्छे न करत बा। अरे चला, डॉक्टर साहब आवत है ना बा। आओ। चला बुलावा। आओ खुद, आओ। पता नहीं कब ले तू बोलइबा। हाँ, यहाँ सर चकरियात है। ये आ गए डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। बैठे साहब डॉक्टर। और बताओ, का होइ तोरे मेहरारू के? साहब देखो, बहुत साहब उल्टी होत बा और पता न का जैसे ओढ़ियारत बा अंदरवा से। हमर लागत साहब सीत पकड़े बा, देखें आप जांच करें। डॉक्टर हम एक, तू बतावा दिन, हम चेक करते हैं। सब माफ करें डॉक्टर साहब। बुखार लागत रच्ची रच्ची। देखा डॉक्टर साहब, अलवा लगावा, तब देखा, समझ में आवे जौन बतावा। हमहू तो वही लागत सीते सर्दी पकड़े बा। दवाई दे दे, दुई खुराक ठिकाई जाए साहब। देख, माई। देख। हाँ। बैठ, बैठ। देखा माता जी, कौनो घबराए उबराए वाली बात ना बा, इनकर कुल धड़कन उड़कन हर चीज ठीक बा। कंग्रेचुलेशन, प्रेग्नेंट है। हाँ, इनके पेटे में लड़किया बा। हाँ। चला डॉक्टर साहब। तब हमरे मेडिकल पे कुछ दवाई ले लो दो चार ठे, तब हमार पैसा वैसे जौन चार्ज बा वही दे चली। चला डॉक्टर साहब, वहीं जइहीं तब दे देहीं पैसा। ठीक बा, टाइम टाइम पे जौन दवाई दे देब, खाए लो, ठीक बा? ठीक बा भैया, खा लेबा डॉक्टर हाँ, साहब, मेडिकल पे हमरे आई हैं माता जी, हम भेजवा देत हई। हाँ, जा भेजवा दी। हाँ, देखा हमरे चक्कर भी बहुत तेज आवत है। हम आयरन गोली भी दे देब, आपके कमजोरी नींदियो आवत है बहुत तेज। आपके कमजोरी के नाते कुल ऐसन होत बा, ठीक बा, हम दवाई दे देब, ठीक हो जाए सब कुछ। ठीक है डॉक्टर साहब, जा। ठीक बा, हम चलते हैं। हमें आवे के होई डॉक्टर साहब? नाही। ठीक है, हमरे ओन जाइए। का हो? का माँ? जानत रहू हम फाने हई, पेटवा में लेहे हई, त का तू लड़किया लाग हऊ, डॉक्टर बोलवाए लू हुआ त ढेर पैसा बाढ़ा बाटइ है। ओ नदी के गाड़ू डॉक्टर बोलावत हन, नाय पता बाटइ है। का भरे माई, का भरे सीत सर्दी बतायन है? सीत सर्दी बतायन है, पेटे में इनके लड़किया बा। चल माई, अब तो पोता तोहरे आए। पोता आए, ठीक है, खुशी की बात है, लेकिन तोहने फालतू पैसवा का लगावत है डॉक्टर बोलाए बोलाए? अरे माई, उ कहत रही बर्दाश्त ना होत रहा हमरे, यही बर्दाश्त नाहीं होत बा, जानत नाहीं है। जाए द अम्मा, जान गेली, नमक समक पानी ना पियब, गरम पानी, गरम चाय कुल ना पिए के डॉक्टर बताए। मतलब डॉक्टर बताएन तब जान गया, तोहे ना पता रही। हम एक जमाना हमार सबके रहा है कि एक खुराक दवाई ना भूले में ना खात रहे। हे मम्मी, जाना तू आजकल बहुत आगे चला गल बा देश दुनिया, देखाई सुनाई जरूरी होता, कुछ औरो दिक्कत रहत तब? अरे माई, उ जवन कहत ना, कुल सही कहत है। ढेर जिन बतियाओ, वही मेहरे के सुनबा, हमार ना सुनबा। जैसे रहे के बाटे वैसे रहत बने रहो, नहीं तो अपन हट जो, हमरे बस के बाहर बा तोहर के जरा। माई, जवन ते कहबी तवने हम करब। जा हो घरे में। मालूम देत इनके नोखे के बा, और दुनिया में ना होत हन केहू के। नहीं, ठीक है, तो तब दवाइये लेता एक रहे दी। नहीं, दवाई नहीं आए। चल ठीक हो, नहीं आए। हाँ। जायद माई जवन कहे उहे मानब, मेहरारू के हमरे तनिको बुद्धि उद्धि बा ना। इहे घर त लागत गुड्डू साहब के। चली देखी के मिलत। केहू बा भैया? अरे अम्मा, केहू बा? हाँ, हाँ। दुलहिन बलहिन लड़के सेयान केहू होई, आवा रची बहरे। ठीक हो, आवत है। आवा, हम बैठत हई। का हो, का बात है? अम्मा, तोहार गोड़ धरी। हाँ, रखा। अच्छा, और बहनी, बतावा कैसे चलू? ठीक बाटे हाल चाल कुल। हाँ। तोहसे गुड्डू साहब कुछ बताए ना रहन का? बताए रहन, बताए रहन, त आपन फरमावइ ना। हमें कामे बिना कह ग रहन कि हमरे घरे काम बाटे, जाए के करा करा। तब वही बिना आए हैं, जौन काम होई अम्मा बतावा। ये काम करे के बा, पहले हंसिया ले जाए के बरसीम काट लियावा, ओके बाला। अच्छा, और एक ही दाएं कुल काम बताए दे तू, हम कइ ले धीरे धीरे। ठीक है, गाय के हौदी झारा, पानी न्यावा, कोयर बाल के लिया मिलाए के डारा, जवन गोबर इहे गइया है अम्मा? हाँ, हाँ, यही है। मार तोर त नहीं? नहीं। अच्छा। और काम ना, गोबर उठाए के बाद झाड़ू मारे के बाटे बहरे। अच्छा अम्मा, कुल बहरे काम हौ? हाँ, हाँ, सब बाहरी काम हौ। ठीक बा अम्मा, हम बूढ़ पुरनिया मनई बाहर में ले सही है। जात है अम्मा, चली कइ ले लग जाए अपने कामे पे। हाँ, हाँ। ठीक बा। कहाँ धरे हौ हसियो वसियो? हसिया बावा मशीनी पे, जाए के लेके बरसीम काट लियो खेते में से। अच्छा। ठीक बा, जात है। बाटन नाय होतन त रचियो न होस मिल लेत। चला आवत होई ना, चला देखा बाहरवा। ठीक। अकेला ही हौ तू? नाहीं, मार दुलहिन है अंदरवा। अच्छा। अब हमें आराम रहे, मार बेटवा नौकर लगाए देहे बा, अब हर चीज से फैसिलिटी होइ गई हमें। चली देखी नौकर का करत हैं। मालिक साहब तो बड़ी बरसीन बोए बाटेन। भगवान हमरो खेत बारी देहे होतेन त हमहू खेत बारी करित, नाहीं आई है दूसरे ठठवारी करे। चला हे भोलेनाथ, हमार जांगर पैरुख बनाए रहा, ऐसे ही हम करत खात मर जाई। भगवान तोहरे भरोसे बाटी, हमरे पेटे पे लात न मारे केहू, करत खात है, ना खेत बारी बाटे ते करते खात हमार जिंदगी बीते। हाथ गोड़ बनाए रहा, लड़के बच्चा हमार सुखी केहे रहा, कई खाए लेबै, हम मुँह फारे है, आहार तू देबै करबा नाथ। करे धरे में हम असकताब न, ऐसे कमात खात एक दिन मर जाबै। अरे भैया रे, एक्कै गाय उनके बा, केतना खाए, एक गाय भरे के तो बहुत बा, काट लिहे। हे भगवान, भोलेनाथ हमार जांगर पैरुख बनाए रहा। चली और कौनो काम कइ लेई। एक्कै गाय केतना खाए, चली बाल के नाई दे। मशीनिया ठीक बा साहब जी के। ए गाय बा, एतना त हम लहजा भर में खियाई देई, खियाई पकवाई देई, एतना खियाई देई, लेकिन एक्कै गाय बा, हिसाब से खियाई नाहीं त अगर ज्यादा हरियर कई दे, पोक दे, त हमार नौकरियो छूट जाए। मशीनिया एकदम बनवाए हैं इतना बढ़िया कि तो जैसे लागत बा बिना जांगरे के चलत। भगवान ऐसे हमार जांगर बनाए रहा, बुढ़ाई तक ऐसे पार केहे रहा। हम अपने पोता पोती के खियाई, दूसरे के जौन करत है मजदूरी ओकर बाते छोड़, अपने माई बाप कोरा जात है। ऐसे हमार जांगर हमार अजर केहे रहा। चला बाल है, चली नाई दे खाए ले। साहब जी गाय एक बाल्टी दूध दे, कब हम काल काक छटाक हमहू के जान छिड़क दे। देखा। खड़ी होइ जा, खड़ी होइ जा दुर्गा माई। बहुत बढ़िया कोयर बा। हमरो खेत बारी होतै त चार भैंस राखित, चार भैंस राखित, बीसन लीटर दूध बेचित। लेकिन भगवान त बूढ़ा बुढ़ऊ हमार चला गन, खेतै बारी नाई बनन। हमरे एक जने हन, उन्हू नालायक कई रहन, का बताई। लड़के बच्चा सियान होत हैं, उन्हू अपने अपने भाव में हैं। हमार त लागत दूसरे किहाँ कामै करत जिंदगी चली जाए। इतना महीन महीन भूसा बाटे, गऊ माता, तू तो बेसहनी की नाई खाबू। बहुत बढ़िया भूसा बा, जेका भगवान देत हन ना, कुल ओरी से देत हन। देखा केतना मस्त भूसा बा। तबहू एक्कै गाय राखे हन साहब। जांगर चोरी के मारी, जांगर नाई बे। अब हम आई है कहि देब ना, दुइ तीन भैंस रखिहैं, एक आध लोटा दूध हमहू के दइहैं, हमहू पिए मोटाब और हमार जांगर बना रहे। इनकी किहे सोचे है आपन उमर बिताई देब हम काम करत करत। भगवान तू हमार साथ दिए, हमार जांगर पैरुख बनाए रहा ऐसे। चली झट से खियाई दे गाय उनकर। गऊ माता, आज तोहें पहली दिन खियावत है, हमें आशीर्वादव दिहू, पेट भर खाबव कहू। तू हरियर के चिंता जिन किहू, इतना हरियर तोहें खियाई, तोहर पेट खराब होइ जाए, तबई हम छोड़ब। हरियर के टेंशन जिन लहू, खाओ, पेट भर हलक चलस खाओ, निक दूध दिहू। मालिक हमार जान जाए कि हमार गाय खियाए बा, जौने अपने घरे दूसरे के मनई रखई ने, हमार रोजी रोटी छुटई ने पावे। का रे हे, कैसे नखरा बना के सोई है रे? अरे अम्मा, अम्मा तबीयत ना ठीक बा अम्मा। चल उठ। ए अम्मा। चल पहले खाना बनाओ। अरे अम्मा डोल ना जात अम्मा, बहुत तबीयत खराब बा अम्मा, तनको डोल ओल ना जात बा अम्मा। बस इससे ज्यादा बात ना है। उठ, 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 उठ। ए अम्मा, जो नौकरनिया लालू अम्मा, वही के कह दे तू तनी बर्तनवा उर्तन माज देत अम्मा, आज हमार ना हिम्मतिया करत बा। जवन नौकरानी लियाई है ना, अपने सेफ्टी बिना बाहर का काम करे, तू अंदर जितना बा काम, सारा काम तोहें करे के बा। हे अम्मा। नौकरानी यहाँ ना आए करे। करा अम्मा। हे अम्मा, कहत है कि जब ठीक ही रहली, हाँ, तो हमही बना देले। कबो कहे रहे अम्मा कि हम ना बनाई? कबो रे सुतत रहे अम्मा, कुल कमवा करत रहे। हम ई कुल ना सुने चाहत हई। बहुत जल्दी उठ के खाना बनावा, बर्तन धोवा, हम ई सुने ना नखरा तोहार चाहत हई। अम्मा, हमरे बहुत चक्कर आवत है, गिर उर जाब अम्मा, गिर जाब, ना मजात धोवात बा, कुछ ना होता। अरे तोहार बहस हम सुने बैठी है। उठ। अरे अम्मा, सुन ला अम्मा, रहम करा अम्मा। चल। अरे हमरी माई। हरदम नकल लगाए रही हैं। अरे हमरी माई, तनको इच्छा ना करत है काम करे के। हमार अम्मा जानत है, हमार अम्मा जानत है कि हमार तबीयत ना ठीक बा, तबो इतना काम करावत है। जानत है कि उनके घर बदे, उनके बेटवा बदे कुल का चिराग देत है एक ठे, खूब अच्छे से जानत है, बाकी ना उनके तनको हमार दर्द नाई बा। काश हमार माई यहीं रहती ना त हमें एको काम ना करौतीन। माइये बाऊ के दोष हव, गरीबे घरे करे होते, दर्द बूझे होते। बाकी ये लोग एकदम ना बूझत हन, ना हमार भतरे बूझे, ना हमार सास बूझे। अरे मैया, तनको मन ना कहत बा, का करी, करे के तो पड़बे करी। चली, बर्तन तो मजाए गल कैसे कैसे, काखत कूखत बर्तन माज भए। अब चली, झूठा ही भगवान सास दे देले हन, ऐसे अच्छा सास हमरे रहबे न करती, उफर पर जाती, मर जाती। एक्के कलंक त रहत जियरा के कि हमके करे के बा। उनके बिटिया ना है, उनके दर्द बुर्द का बुझिहैं, न बुझिहैं दर्द उर्द। का रे हे माई। का बेटवा? नौकर रखे ही कुछ फायदा होत बा कि ना तोके? हाँ, हाँ, ठीक बा, हमें बहुत आराम बा। चला ठीक हो, ऐसे हम सोचतो रहे माई के हमरे आराम रहा है। हाँ, हाँ। हाँ, सोचत हई ना, आवे वाले डेट में का खौर रख देब। का करे? हमें मेहररुओ के तनिक आराम रहे। कमाई लिया बा, खाली नौकरे रह। हे अम्मा, अम्मा, ताकत नाई हउ हमरी ओर। हमरे घरे में बहुत परेशानी बा। हमका बस 4000 रुपया दे दे, बस 4000। का रे हे माई। हाँ? बहुत रोवत दे 4000, जाए दे, दिक्कत में बा। तोहूँ बहुत बोल रहा है। बाप का कमाई में उड़ ल्या, उड़त हया, जब कमाबा ना तब पता लागे पैसा कैसे आवत है। हे अम्मा, तोहार पैसा हम काम कई पूरा पैसा पटाई देब। हमसे चाहे जितना काम कई ले, लेकिन हमरे पेटे पे लात जिन मारू, हमें पैसा दे। एको दिन नागा न होए के चाहे। एको दिन नाई भैया, हम 3 घंटा और सबेरे में आई जाब। माई, दे 2000 रुपया। शांत रहा। अबे 4 दिन इन्हें ड्यूटी करत बा, अब 5000 इनकर सैलरी है, तब से फिर 4000 मंगहू शुरू कइ दिहिन। बड़ा खर्चा बा माता, बहुत खर्चा बा अम्मा। तोहरी सबकी नाई नाई है, गरीब दुखिया मनई, सबेरे दिन भर खटी थे, संझा का हार जात है। अगर एक्कौ दिन तबीयत खराब होई ना, वही दिन उपवास कई सोवे के परत है। तो माई, का सोचत है? दे दे। सोचत है 1500 दे दे, और का सोचत है? मोर अम्मा, मोर साहब, तोहार गोड़ धरत है। गोड़ राय धरे के हम देवावत है, माई, दे ना। 4000 रुपये दे दे ना माई, जाए दे। रोज एक पलरा गोबर पाथी थे, हमें बल्कि रानो पड़ोसी गोबर पथवाए दू, लेकिन दे माई, दे, 4000 दे। ठीक है, बैठा, हम लेके आवत है। हाँ अम्मा, लियावा, भगवान करें तू और बढ़ा, और तोहरे नाती पोता दना दन बढ़े। हमार ड्यूटी ऐसे जिंदगी में लाग रहा है, बल्कि इतना धन दौलत दे, हमार सुधौते रही तोहरे किया हो जाए। सुना, पैसा तो हम तोहे देवाई देत हई, लेकिन एक्कौ नागा अगर मांगू, तो माई हमार बड़ी खुर्राट है। अरे साहब जी, हम एक्कौ नागा न मारब, तोहरे किया बिहान से 3 घंटा और पहले वहीं आई जाब, 2 ही घंटा लेट जाब, 5 घंटा एक्स्ट्रा काम कई देवा करब, लेकिन हमार मजबूरी सुना। वैसे आपका नाम का पड़ी? लीलावती। लीलावती। ए माई, आओ जल्दी रे। हे भैया, हमरे लड़किया बच्चा हन, उन्हन के नाव से बुलाया, हमरे लाज लागे। अच्छा, अच्छा, वैसे हम आपको लाला कह सकी थे, लाला? लीलावती ये क्या है भाई? चलो, ला, ठीक। 4000 बा। हाँ, ला। ला। खुश रहा भैया, तोहार उमर लाखों साल और बढ़े, भगवान करें। हाँ, बस पैसा लेके जा और तोहरे घरे में खुशखबरी आवे, तोहार दुलहिन देखत है, कुछ सूचना बाटे, भगवान करें और निके निके तोहार पार होए। चला ठीक। चला, भैया, तोहार आशीर्वाद लागे। रची उठावा, हमरे जांगर ना आवे। जा। अम्मा, चलत है, पा लागी। चला, चला। चला, चला, टाइम से आए काम करा करा। कौनो गलती कसूर होए, माफ को। कुछ ना गलती बा, चल के आए टाइम से काम दे करा करा आपन। एकरे बाद जवन घटे बढ़े त हम बटबे के हैं। अम्मा, गइये बच्चा दे देने, छटाक दूधवा हमहू देवे के हो। ठीक है। ठेहुनिया धाई ले है। जवन कुछ रहे तवन कुल मिले तोहैं। माई चल, भूख बड़ी तेज लाग, चल। चल खाना खा। का करी, अलुओ ना मन कहत खाए के, पता न कैसन जियरा भया रहा। हे! का अम्मा? कौनी बेला से तू खाना बनवत हऊ, अबहीं आलू लेके बैठी हऊ? हे अम्मा, जियरा ना निक बा, यही से धीरे धीरे बनावत हई। का करी, जियरा ना निक बा अम्मा। तब जियरा ना निक बाटे है, त ऐसे दुपहरिया तू बनैबू, अबहीं आलू छीलत हऊ। अरे बाप रे बाप, कब सब खाए पिए? हे अम्मा, बड़ी कमजोरी होइ गल है, अलुओ ना खाए के मन कहत, मना कहत कि तनकी काजू बादाम वादाम मंगा दे तू अम्मा, खाए ले, जियरा तनी हृष्ट पुष्ट होइ जाए। एक जमाना ई रहा है, हमने यही आलू खाए खाए दिन रात खटत रहे। अब जितने आराम होइ गए, उतने तोहे काजू बादाम चाहत। काजू बादाम कुछ नहीं आए, जवन यही बा, सब कुछ ये खा। हे अम्मा, हमरे खातिर ना, पेटवा में तोहरे न पोतवा बा, ओकरे खातिर त करी ध्यान दा अम्मा। का करी, ओहू कमजोरे पैदा होई, हमार तबीयत बहुत खराब बा। पोतवा पोतिया के नाम त हमसे जिन लिहू एकदम। काहे से पैदा होए ना त तोहरे स्वार्थ देखे, हमें त चट उआए हरदम मारे बिना, गरियावे बिना, ढकेले बिना। ई दादी दादा का पोतिये पोतवा सुनत हैं, माई बाबू का ना बलको सुनत है। तू ई चिंता मत कर, बस तू हमें मंगाए दा, खाए पी लेही। तनी जूस ऊस मंगा दे तू, नारियल ओरियल पी त अम्मा। आलू उलू खात ना बनल बा। इहे कुल तोहे पिए बिना तू बेरामई बाटू, हम ना समझत रहे, इतना नकल तू केथा बिना लगाए हऊ। अरे। नारियल मंगाई दे, ई ना सोचत हई सोझे खाना बन मांगे रहे, कबो कुछ खाए बदे मांगे रहे, जवन सुख रुख पाव जात रहे, खाए लेत रहे। अब एहू के जरूरत न बा, उ तोहरे घरे का चिराग बा, तू ओकरे ख्याल करा अम्मा, मंगाए दे। कुछ ना है, जवन बनत है उहे खाए के चुप मार के अच्छे अच्छे से पले, उही में पैदा होए तो देखा जाए। हे अम्मा। अम्मन सम्मा। का करी, हमार माइयो बाऊ गरीब है, नहीं त नैहरे से कह के मंगाए लेत। ई बूढ़ा तनको हमार त हमार, अपन बेटउआ के बेटउआ का ना ख्याल करत बाड़ी, हमार त छोड़ा। चला, जवन बीतत बा, बितवही के न बा। अब एके पैर चली अपने उनसे हम कह लेही। का जनी उनके मायवा दौड़े, उनकर बेटउआ बा त ओनही लिया के तनी मनी खाए पिए के दे देत त बढ़िया रहत, तबीयत ठीक रहत, जल्दी जल्दी। हाँ, हाँ, हाँ। हे हो। आजकल ये पता न कैसे बड़ा जमाही आवत है। हे हो। का? हे हो, सुनो। हरदम जिन हे ओ, हे ओ करत रहा कर। जानत ना, वो हमार इतना ज्यादा तबीयत खराब बा। मर जो। कैसे तू कह देत है, आ? ऐसे कह जात है, देखो तोहर बस निदिये आवत है। तो जो जवन लेखो लेना हमसे का तबीयत खराब बा, तबीयत खराब बा करत है। सुना। हाँ। हमरे बहुत कमजोरी हुई गई। अरे तो कमजोरी बा तो का करी? अरे हमें जा हर जोता, कमजोरी ठीक हो जाई। तनी कुछ ले आवता खाए पिए के, काजू ओजू बादाम। ए, काजू बादाम खाबू? काजू बादाम होई खाए के सीनो हमरे चढ़ के मरबू? हाँ। तनी हमार मत ख्याल करा। जवन तोहार बा पेटवा में ओकर त ख्याल करा। अरे सरा उहो होए त काल हमें मरबई करे और ओकरे अलावा का कह सके? चिंता ना बा। हाँ, हाँ, चला हमरे बड़ा चिंता बा। हम ना लिए पाई भैया, जा। जा। अरे माई से मैं खुनाए के ना बा। बाबू एस बा कि तोहे हम राखे आई यहाँ। जइया वो छोड़ देई कमा धमाब ना, वही दिन हमहू भगाई देब तोहे। अरे तनी कुछ जुगाड़ कइ ले त देखत है हमरे डोल ना जात बा। पानी डॉक्टर बताए रहन पानी, नारियल पानी पिए। डोली ना जात बा त जा एक जगह बैठा। नारियल पानी ये बताए हैं, बैठे तो लेके माई बैठे दी हैं। हाँ। जब शरीरिया में जनवा रही तबे न कमवा। हमसे जिन काऊ। जान हऊ चाहे जिन हऊ। ना, अच्छा, तू ना सुनबा के जो माई से कहू। तू ना सुनबा के सुनबा? हाँ, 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 मैं रहे दे इतना यार और करेगा। माई जो कह देना। का कही माई सुन लेती त का करे, तोहसे कहबे करित, कहे है माई से, कुछ सुनबे ना कहीं। न लियाई, ना सुनत माई चाहे जवन करे, न लियाई। त फिर मर जाई घरा में। हम का करी? नहीं जा तू लियावा, अब हम बहुत बर्दाश्त कइले है, बर्दाश्त ना होत बा, जा, जा लियावा जा। काजू खाए बिदा इनकरे भूख लाग बा। जा लियावा, नमक रोटी खिया खिया लड़का पैदा करावत है, आ? नमक रोटी खात हऊ तौ दग दहाड़ के मार देत हऊ, सीना फीना फाट जात है। जौने दिन काजू बादाम खाबू त मार देबू हड्डिये सीधा छड़ के। अरे राम रे राम। जाई लेत आई। नाहीं तो रोज ही तंगइ करे हम्मे। गयल हम कब से आने, कहलिए थोड़के ली आवा। अरे आए तो गयन हो, बा इनके खियाल, माया बा इनके हमार। हले, ले जो। देखा मैं आई। आई तोहरे लगा। हाँ, हले। अरे बाप रे बाप, जानत है इतना कमजोर हो गया। हाँ, कमजोर हो ले, खाए के मोटाई जा, हाथी होइ जा, चढ़ ऊपर हम मर जाई। इतना में काव मोटाव राजू, इतने लेके आया ई। चला, दो चार दिन चलाए, फिर जुगाड़ तै मोटाई के जुगाड़ बनावत है कि अंदर जेके बा ओके मोटवाई? एकरे बदे करत है, हम अपने बदे ना करत है। तू काहे इतना करत है? हम एकरे बदे करत है। हाँ, खा न। कभो मांगे रहे काजू बादाम पिस्ता? जा, जा, खा। मांगे रहे। साँझे साँझे मसक लेवा करू। सबेरवा खाब तब फायदा करी। हाँ, जा। अरे राम रे, या देखा, माई हमार या खाई खाई छोहड़क बिया फेंके हैं, या देखा। अरे मेरी माई रे, इतना छोहड़क लियाए के देहे बाटे हमार बेटवा, कमाई के न धमाई के, हमसे जवन हउवे ने, झूठ फूर बोल बोल पैसा मांगे, त काजू बादाम लियाए के माई के अपने खियावत बा। हे देखा, इतना बिया या हम बीने हई, काजू बादाम। अरे राम हो राम, छोहाड़ा के बिया इतना मिला है, कितना खात है। हरदम कहे, "हमरे चक्कर आवत है, हमरे चक्कर आवत है।" कुल पैसा इन्हन हमार बर्बाद कइ देत हैं, झूठ फूर कहि के। का करी, अब चलत हई पूछित है। चली माई से तनकी फोन कइके बतिया लें कि यहाँ कुछ खाए पिए के ना मिलत। हेलो, हाँ माई, का करी, तबीयत ना ठीक बा माई। का करबू, अइसन सास मिली आई ना, तनको हमार सुनबे न करतीन, न उ सुने न उनकर बेटवा जल्दी सुने। खाए पिए बिना एकदम चक्कर ओक्कर आवत बा माई। हाँ माई, लड़का होवइया बा हमरे, का करी, कैसे आई तोहरे तिहनी हो तक सरुए बाटी। ए, काव पूछत, काव बतियावत हऊ अपने माई से? तोहरे चक्कर आवत है? इतना बिया खाई खाई छोहड़ा का फेंके हऊ खिड़की काइन, काजू बादाम मसकत हऊ आड़े आड़े, तोहरे चक्कर ही आवत है? नाही अम्मा, हम ना खाए रहे अम्मा। तोहर बहुत मन बढ़ गया बा। हरदम मार शिकायत, हरदम मार शिकायत, हरदम मार शिकायत। नैहरे ससुरे तोहर हरदम मार शिकायत, चल, हरदम शिकायत। अरे राम हो राम, इतना पैसा कौड़ी बर्बाद होइ जात तोहरे पीछे, तू हरदम शिकायत माने हऊ, मार के आज हम तोहर उचार लेब चमड़ा, तोहर मार के हम उचार लेब चमड़ा। अरे राम हो राम, पैसा कौड़ी, पैसा कौड़ी ना हम समझत है, झूठ फूर हमार बेटवा बोल बोल सारा पैसा ले जाता है। कतौ काजू हो, कतौ बादाम हो, कतौ टॉनिक हो, कुल ढोए चला आवता है। महतारी से हमार शिकायत करत हईन। तनका से लिया के तो देले रहना, मुश्किल से 100 ग्राम रहल होई, ओकरे बदे इतना मार मार देलू तू हम्मे। मार देहले, इनकर मन बढ़ के बा। इतने खाबे नहाबे पे नैहरे शिकायत करत हईन। वाह, अब्बे न दिग्गाड़ू सनौस पूछत हई। झूठ बोल फूर हमसे हरदम बोलत हईन, हे घटब, हाउ घटब, हाउ करत हई, हाउ करत हई। सारा पैसा ढोई ढोई ले जात है, इन्हें काजू बादाम खियावत है, तब इनके चक्कर आवत, महतारी के लगे शिकायत करत है। अरे माई। हाँ भैया, भाई हमरे मेहरारू के डिलीवरी में ना 3 महीना समय हौ। हाँ, अब ऑपरेशन ऑपरेशन होए त 50-60 हजार तो कहाँ मेहरारू डिलीवरी में 3 लागत रहो? सारा पैसा झूठ बोल बोल ले जात है, काजू बादाम खियावत है, इतना बिया हम बीन के लेके आए हैं, और तोने में नैहरे हमार शिकायत करत है। मैं काजू बादाम ना खियाए है। नहीं, ना खियाया है। ये कहे तोसे? का खियाया है? खिड़की लगे देखा था, इतना इतना बिया छोहड़क लेके आए हैं, अब काजू बादाम जौन भीतर खात है, ओके देखता ही है। नैहरे से मंगाए रही माई। महतारी से कहत हईन, काजू लिया रहन, बादाम लिया रहन, खाए माई, हमरे बहुत जोर चक्कर आवत बा, हमार बूढ़ा बड़ी खराब हईन। कहो, बाप के कमाई में तू सबे इतना ऐश करत हया है, अब उनके चक्कर ही आवत बा, बूढ़ा बेजहिया ही बाटिन। कहत हई माई, नैहरे से मंगाए से मानतू ना तू। हम कहाँ पैसा पाई, हमें जितना देतू उतने के हिसाब लेतू ना। झूठ बोल बोल हमसे सारा पैसा ढोए ले जात हा। बाप कमात कमात परेशान बाटे, जब कमाबा तब पता लागे तोहई। ना, हम कान धरते ये, 1 रुपया हर बार न करब। माफ कइ दे माई। माफ कइ दे। अरे राम हो राम, ओ कमात कमात मरा जात हन, तू सबे खाली बहबावल भा हया। जब सुना तब नैहरे हमार शिकायत करत हन, बुढ़िया रहै ना दे, बुढ़िया बड़ी खराब बा, बुढ़िया खराब बा, तू सब बड़ा नीक हया। कैले रात जवन करे खोए। मोटकी केतना समझाए रहे, हमार नाम जिन बताई, पता न कैसे बताई देस, चल से पहले उनसे पूछब ना। अरे मैया रे मैया, कैसन, कैसन तू मारत है यार? हाँ? काजू बादाम तो लिया दे दे, खाए के माई से बतावत हो कि हमें लिया जबरदस्ती। खियावत है? हैं? अरे माई रे माई। अरे यार, अभी वो कूदा हमें मार के गई ना, बन्ने छपका छपका ऊपर तो आ गया। भले मारे। तन्नी से काजू बादाम का हमरे जीव के काल कइ देला जा तू लोग खिया खिया के। अरे बाप रे। रोवत है? अब सुना, इतना मारा जा रहा, मत, चल के अल्ट्रासाउंड करा दा। तो अल्ट्रासाउंड कर, मारा तोर मुँह टूट गया है। अरे हमरे बदे ना, हमरे पेटवा में घाव लग गला, तोर माई मारत नहीं, हम गिर पड़े हैं। देखावत है हमार लिया लिया हमें काजू बादाम खियावत है, हमार नाम गंधवावत है। आज हमसे बोले जिन। अरे बाप रे। हमसे बोले के ना तो क्या? और जौन माई कहे तौने करब, एक कहा तोर न सुनब, जान जाए। एक्के कहा सुन ला, हमार अल्ट्रासाउंड का। अल्ट्रासाउंड करवाई तो के धके चूल्ही में झोंक दे, वही में बर जा तुन तू। नाम लूटत है कि हमार भतार हमें खियावत है। मारे मर जा। अरे पगलौना के चूल्ही में झोंको, एक तनको खियाल नाय बा। 7 महीना के लइका पेटे में होई गल, अल्ट्रासाउंड करावे के जगह हन छपका से ओकर माई मारत बा, लातन मुक्का नहीं मारत बा। हम अब काम से होत होत नाय बा, अब हम ना कर पाई, अब हम ना कर पाई। A few moments later. दुलहिन। का हो, का कहत हऊ? हम कहे साहब जी कहाँ गएन, तोहार अम्मा कहाँ गएन? अम्मा मर जाए, जर जाए, अब उन्हें पूछत हऊ, चूल्ही में जाए लायक है, भरसाई में जाए। हे दुलहिन, ऐसे ऐसे सास के जिन कहा करा। हम खुदई सास है, ऐसे कहत हो, जीव दे के सास ससुर मानत हन, ऐसे ऐसे बात कहबो, करेजा में लग जात है। और पति परमेश्वर होत हन, उनके कमाई खात हो, ऐसे ना कहा, पूजा कई जात है। अरे तो तोहार पतोहिया, तू ऐसे करत होबू तब न पतोहिया तोहे इतना मानत जानत बा। हम तो उठौआ चूल्हा आल बाटी, उहाँ उठा के रख दे चाहे उहाँ उठा के रख दे, कौनो फर्के न पड़े वाला बा। नाही दुलहिन, तोहरे इतना धन बन संतोष कई के रहा, तनिके सबर करा, जितना ही सुख उतना ही दुख। हम चली दुलहिन, देखी तोहर अम्मा कहाँ हईन। जा उधर खेतवा में हुए, जा मिल ला। माई रे, माई। का बेटवा? अब चाहे जवन होई जाए, एकदम तोर कहा मानब, खरा उतरब, जैसे कहबी वैसे चलब। मेहरारू माने मार दे गोली, सीधा फाट जाए। राम राम अम्मा। ए नौकरनिया आएगी, बोल। का हो, और हाँ कैसे? भैया, बहुत तकलीफे में है। हम कहत है, हमार बात मान ले जाए एक दाईं और। हाँ, बोला। हमका 5000 रुपया एडवांस दे दे, जौन हमार तनख्वाह भई बे, उहउ दे दे। और न डेरात डेरात कहत है, नहीं आऊ जिन अम्मा, हमें 3 महीने के छुट्टी चाहत। अच्छा, हमें ई बतावा, महीना महीना 3000, 4000 लेहे जात हऊ है, अबे दुइये महीना काम किहू, एकरे बाद तू 5000 एडवांस मांगत हऊ और 3 महीने के छुट्टी मांगत हऊ, बतावा कैसे काम होए? हे अम्मा, तोहसे नाय, भगवान से कहत है, हमरे पतोहे के न डिलीवरी बाटे, बड़ी समस्या बा। जवन बिचवा बिचवा में 1000, 2000, 500, 400, 1200, 1300 लेत रहे अम्मा न, अल्ट्रासाउंड है, फल फूल है, सोचत रहे कौनो दिक्कत न होए, घरे में मेहमान नया नया आए, चिराग आए, हमरे घरे खेलवार आए, घर हरा भरा रहे, कौनो तकलीफ न पड़े अम्मा, ओका भी न ले जात रहे। अउ अम्मा न जौन 5000 मांगत है, ही समनमई बा, डिलीवरी बा, एक्कई महीने, दुइये महीने लागे अम्मा, अउ जौन 3 महीने क अम्मा छुट्टी मांगत है ने, ओकर सेवा सत्कार करबै, नान भर के लड़किया होइ जाए घरे में, अलबत्ता शरीर रहे, कैसे अम्मा डोले हिले, पतोह है, आन का लड़किया है, हमरे लगे बा, महतारी समझ के तो का हमें महतारी बनई बा अम्मा न। मोरे अम्मा तोहार गोड़ धरी, भैया माया करा, दया करा, तनिके पैसवा देवाई दे, छुट्टियो देवाई दे, उहे हमार दुलहिन संभर जइहैं ने, हम लगातार ड्यूटी करब तोहरे किहें। हे माई, पैसा दे ना रे, बहुत समझदार नौकरानी है, दे ना, दे दे। हाँ भैया, इतना समझत है इन्हें, वैसे तो दिन हमरो पतोहिया के बा। कैसे पैसवा का? पहले पैसवा दे, तब हम बतावत है, जिन बोल, पैसवा दे ना। भगवान करे तोहरे घर में लक्ष्मी के कमी कभऊ न आवे। अचरे टोंगे हरदम लेहे रहत हो, हम बहुत खुश रहित है। हला, जितना कहत रहू उतना पूरा बा। 3 महीना के छुट्टी चाहे ना, तू 4 महीना के छुट्टी ले जा, अपने पतोही के सेवा खूब जम के करा। अम्मा आशीर्वाद दे, जवन भगवान दे निके निके दे दे, हमार घर हरा भरा रहे। हाँ बहिनी, जा तू खूब खुश रहा, अपन पोती पोता, अपन पतोह खूब हमार पतोह नैहरे गई नाय। हाँ, हाँ। कहा हम ससुरे न रहबै, अब हमें महतारी बनहिन के परे। हाँ बहिनी, हाँ, जा अपन निक से सेवा करिहू। 4 महीना ना तो 5 महीना, जब मन कहे तब करा, हम काम कर लेब। नाहीं भैया, 3 महीने संभार देब ना, हमार दुलहिन बहुत लायक है। चला ठीक है। अरे हे माई। का भैया? एक नौकरानी होई के इतनी बड़ी बड़ी बात कहत, इतना बड़ा बड़ा चीज सोचत है। हाँ, हाँ। हमने तो कुछ ना करत हई रे। अपने मेहरारू बिदा ते, अपने पतोही बिदा कुछ ना करत हई। हमने तोके हरदम मरिते गरियावत रहे। अरे बेटवा, बहुत गलत करत हई हम बहुत सब। गलत करत रहे माई, वही तो कोके हम कुछ खाए पिए बिदे लियाई, तू भिड़ जात रहू, हम भिड़ जात रहे, भाई ओकर एक अल्ट्रासाउंड ना करवाए, काम धंधा कुल ऊपर से करवावत है। देखत हऊ एक नौकरानी अपने पतोही के केतना मानत है। 3 महीना के छुट्टी लेब ओकर सेवा करे बिदा, और हमरे के देखत हऊ निचकान जात बा, ओकर डिलीवरी आवे वाली बा, हम सब ओसे कुल काम धंधा लेत है। अरे बेटवा, माई। अब ओकर काम धंधा बंद करा बिल्कुल, हमार आँख खुल गई। हम एक नौकरानी इतना बड़ा चीज सोच सकत है, हम सब कहाँ ओसे कई गुना आगे है। हम सब ओकर कुछ ना सेवा कर पाए। रुपया जोड़ जोड़ के उ अपने डिलीवरी बिदा रखत बा। उतना तो हम सब एहर ओहर खर्चा कर देई थे, काहे ना अपने मेहरारू पे तू अपने पतोही पे लुटावा। अरे बेटवा, बहुत बड़ी गलत करे माई। गलत केहे है। चला उतना डॉक्टर के पहले अल्ट्रासाउंड करा, जौने हिसाब से डॉक्टर बताही। तुरंत चला, तुरंत चला। वही हिसाब से हम सब ओकर खान पान करब, तबे ओकर अच्छे से डिलीवरी हो। माई, अब 2 महीने समय बा। हे भगवान, ऐसन सास ससुर, ऐसन आदमी केहू के मत दिहा, जो मौके पे तनको सहारा ना। ये हो। हे दुल्हन, का हा, जिन रोवा? जिन रोवा। जिन रोवा। हमने माफ कर दे, जौन भी गलती करे। चला, तो हम अल्ट्रासाउंड कराई दे। जल्दी हमा के लिया चला, नहीं हम मर जाइब। चला, चला, हम जौन गलती किहे हैं, क्षमा करा। अरे हमरी माई। चला, हम अल्ट्रासाउंड करावत है। अरे चला, चला, अरे। जौने हिसाब से डॉक्टर कही, हिसाब से काम होए। अरे लिया चला जे जल्दी।